हेलो टुनटुन, तुसे एक बात कही, रिसियाबो तो ना? हम तोसे बियाह ना कइ पइबे। काहे? काहे कि हम तुसे नहीं, तोरे बहिनिया से प्यार करीत है। पाए लगी बप्पा, बप्पा हम ई कही थे कि अबकी दीपावली में हम गाँव ना आइ पइबे। काहे? काहे कि हम दीपावली में सब पत्ता खेल डारे, जुआ में पैसा हार के ना, हम गाँव ना आइब। ई पिंकी हमसे कहि कहि हमार मलवा आए नहीं आए, धोखा देती दीपावली के दिना। फोन लगाई थे। हेलो पिंकी, ई बताओ, जब नहीं आवे रहा तब तोका हमें बताए न दिए के चाही? गर्मी में ही में हमें गन्ना के पीछे बैठाए रह गए, 2 घंटा तोर इंतजार किया, नहीं आए हो। नहीं, रतिया कहिया गए ना, 9 बजे तोरे घर के पिछोरा जोर गन्ना वही में आ रहे हो ना। अरे राजा, जब तोका नहीं आवे रहा तो हमसे बताए देते। दीपावली के दिन हम 2 घंटा वहीं बैठे बैठे, और कोनो जानवर आवत, सांप गोजर हमें काट लेत तब। तू पिंकी हमें धोखा दे दियो, का जान लियो, हमसे बात ना कियो। लाओ अपने मलवा क लगा फोन लगाई, कही कि हम परदेस से भागा आए थे। हेलो टुनटुन, हम कमलेश बोल रहे हैं गोंडा वाले। हम ये कह रहे हैं कि हम परदेस से भागा आए थे। नहीं, हम ना कमाए पइबे, बहुत याद आवत है तोहार टुनटुन। नहीं, पैसा वैसा कुछ नहीं मिला है अभी, सेठ एको रुपया हिसाब नहीं किहिन है। और सेठ हमसे दिनों रात बैल घत काम करावत है और 150 रुपया देते हैं दिहाड़ी टुनटुन। हमें घर के बहुत याद आवत है। का कहती हो? नरीवा खपड़वा याद आवत है? नाही, हमें घर के तोहार याद आवत है, नरीवा खपड़वा ना याद आवत है। हम परदेस मा ना रुकब, बस हम आइत है। हाँ टुनटुन। हेलो फूफा, हम कमलेश प्रेमी बोल रहे हैं, गोंडा वाले। फूफा, हम कह रहे कि हमार बियाह कराई दो, हम ऐसे ना घूम पइबे अंधा साँड़ घत। अरे बप्पा, अरे दादा, हेलो बप्पा, बप्पा शाम का हमें रुपया दे दो, नहीं बुआ अपने घर में ना घुसै देहैं। काहे? काहे कि हम बुआ के घर से एक बोरा चाउर चोरा के बेच डारा। अरे दादा। टुनटुन के फोन आइ गए। हेलो टुनटुन, टुनटुन तू हमें मिल जाओ, तब तू चाहे हमें रोटी खवाओ ताजा और चाहे खवाओ बासी, और ना मिलबो टुनटुन तो तोहरे याद में लगा ले फांसी। टुनटुन या देखो, हमार जिंदगी होइगा माटी, और तोहरे बिना कैसे हम आपन जिंदगी काटी टुनटुन? टुनटुन आए नहा के चली तो हुआँ घरे, परदेस से नहीं भाग के आयन कि घरे चला मजा करब। हियाँ जैसे पहुँचन तैसे हमरे भैया, हमार बप्पा, हमरे घरा वाले मिल के आए, हमें फरुआ कुदार पकड़ाए दीन। चलो खेत जोतो टुनटुन, तुम मिल ले हमसे, बहुत परेशान है। आज हम अपने मलवा से पूछ लिए, अब ये रोजे टिरकाए रहती, हमें टारत ही कि ये हमसे शादी ब्याह अब करिहैं कि ना करिहैं। हेलो टुनटुन, अब की लगन में तू हमसे शादी कइ लियो, हाँ? काहे कइ लियो? तुमसे बताए थे टुनटुन कि हमार मन नाहीं लागत है तोरे बिना। और हमार खटिया एक तरफ टूटत है, एक तरफ आधी टूटत है खटिया के। तुमसे बताए थे टुनटुन कि यह ठंडी में यहाँ नवे रजाई भराए दी ना हमरे भैया। और अकेले वही में यहाँ गोड़े में बजाए बजाए फाड़ डारेन टुनटुन। नाहीं टुनटुन, तू हमसे बियाह कइ लियो। हम तुका चीजिया उठाए के अपने भौजी वाला दे दिए ना, अब तो कइ लियो बियाह मा। लूट गए रे दादा मैं। हेलो बप्पा, पाए लागी। हम परदेस से भागा आइत, हम ना कमाए पइबे। हम्मे हमरे मलवा के बहुत याद आवत है बप्पा। का कहो? जूता से मरबो? रोजे रोज हमार मलवा टुनटुन कहती हम्मे कि ये मरियो नाई जात, हमें परेशान करते। आज हम यमराज जी के पास फोन लगाइत है कि यमराज जी आओ, हमें ले चलो। हेलो यमराज भैया, पाए लागी। हम कमलेश प्रेमी बोल रहे हैं, गोंडा वाले। यमराज भैया, हम ये कह रहे हैं कि आके तू हमें ले चलो। काहे? काहे कि हमार मलवा टुनटुन रोजे हमें कहती कि ये मरियो नाई जाते, हमें परेशान करत है। आ रहे हो यमराज जी ना? सही में आ रहे हो? हाँ? नहीं यमराज जी, ना आओ, रह दो। हेलो भैया, हम कमलेश बोलित है, पाए लगी भैया। भैया, हम कहित है कि अब हम ना रुकबे हियाँ, नहान आवत है मेला, हम हुएँ गउँवे देखबे। नाई, हियाँ परदेस मा मेला वेला नाई होत है भैया। और हम्मे हमरे टुनटुन के बहुत याद आवत है भैया। हियाँ भैया मेला में यहाँ लाल पीला नाई देखे मिलते, जिस गउँवा में यहाँ लाल पीला देखे मिलते। अब हम यहाँ न रहब, हम कमाए न पाए। हम हियाँ भैया न रहब, हम हियाँ न कमाए पाए, हमार जीव नाई लागत है। नाई भैया, अबही बताइत है भैया, कुछ नाई कमाए पाएन। का कहत हो? कमाए नाई पाएन, एको पैसा नाई कमाएन, तो घरे काहे आइत है? नाई भैया, तो हम घर से कुछ लइके आए ना, तो उन्हें लइके अइबे घरे। हम आइत है, चाहे हिसाब दिए सेठ हो, चाहे ना दिए। हेलो बप्पा, पाए लागी। हम परदेस से भागा आइत है, हम ना कमाए पइबे। हम्मे हमरे मलवा के बहुत याद आवत है बप्पा। का कहो? जूता से मरबो? काल टुनटुन के अपने लावे जाके, तो लाओ फोन कर दी कि तैयार रहो। हेलो टुनटुन, अरे काल हम तुहें आने आइत है, तैयार रहो। का करे? अरे सथवे मेला आवत है, नहान देखा जाई। हाँ, तू अपने मामा हियाँ गई हुए। भैया, ई हुए जंगल। अब तोहरे लोग कहत होबो कि हम अकेले जंगले में का करित है खड़ा। तो भैया, आज जान नाई पायो, हमार मलवा कही रहा कि तू तो चलो, और हम जंगले में तोका मिलबे। अब बाबू सुबेरे में आयन है और 4 बजे वाली ही है भैया, भूख मारे बिल्कुल छटपट छटपट करित है। और भैया, ओकर भगवान जाने के जानी कौने कोने पाती बहारे गई है कि लकड़ी लावे गई है भैया, अबही तक पता नहीं चला, भूखन मरा जाइत है। मलवा मिले कही रहा जंगले में, तब चला आएन भैया, देखो कितना हरियाली है चारों तरफ ये जंगले में। हाँ बाबू, अगर बचपन में तोहरे लोग गाँव में रह रहे होई, तो जंगल देख के तोहरे लोग का बहुत कुछ याद आई भैया। भैया, तुमसे बताई गई कि आज हमार मलवा गौते जाई कि सैया धीरे धीरे आना आधी रात को और कुंडी धीरे से खटकाना आधी रात को। भैया, हम समझेन जानो हमें बुलावत है, आवे के लिए इशारा करत ही भैया। बस आधी रात का भैया ओकरे घर के पिछवारे पहुँच गए। तुम्हें बताइत है कि ओकरे गउँवा वाले चारों तरफिया से हमें घेर लीन। और भैया, यही मेर गिराए गिराए हमें मारिन बाबू कि का बताई, पूरा देहिया पर गोली डारिन। हे भगवान, हे भगवान, हे प्रभु, जे हमार वीडियो देख के और ऐसे अगार दिए, शेयर लाइक ना करें, वह अगर साइकिल से रहें तो उनके 5000 के चालान कटे, लड्डू चढ़ाए भगवान। हाँ भैया, यकीन मानो, हमरे सबके बचपन मा ना तो 3G रहा और ना 4G रहा बाबू, खाली तीन जी रहे, एक गुरुजी और एक माताजी, एक पिताजी। भैया, हम लोग कौनो गलती कर रहेन, ओहो, तो जब उनके तमाचा हमरे लोग के गाले पड़ रहा बाबू, पूरे शरीर मा नेटवर्क दौड़ जा रहा भैया। हाँ बाबू। हे भगवान, हे भगवान, हे प्रभु, जे हमार वीडियो देख के और ऐसे अगार दिए, शेर लायक ना करें। वह अगर साइकिल से रहें तो उनके 5000 का चालान कटे, लड्डू चढ़ाए भगवान। हाँ।